अम्मा, अम्मा हो। हम का कहत रहन ना कि रह दे तू झड़ुइया लगावे के, अब हम माँज लीत ना तो हम झाड़ू पोछा सब कुछ कइ लीत। कुछ हमहू करे दे मोटकी, अकेले केतना टहल त कइ लेबे, हम बहारित ही मजे मजे त माँज ले। चला कौनो बात ना अम्मा, थोड़े दिन तू दिक्कत सहि ले और थोड़ा हम दिक्कत सहि ली, बात ज्यादा दिन का बात ना है ना। जैसे देवरनिया हमार अफसर बनी ना, तैसे हमरन का जान ले मजे मजा रही, मजे मजा रही। आहा। सही कहे मोटकी, त बड़की हमार पतोहिया बहुत समझदार ही। अम्मा समझे का बाटे अम्मा? छोटकी के नौकरी लागी, पैसा आई, अपने लोग के गाड़ी होइ जाई, घोड़ा होइ जाई, जानती हो, बहुत बड़ा सा बंगला बनवावा जाई। आ गहना, गहना तो हम इतना बनवाइब, इतना बनवाइब। अरे ठीक बा, ठीक बा, हाली हाली बर्तनवा माँज ले, भाई सोई, अब का जाके जून होइ जाई, नाश्ता पानी बनावे का है, हाली हाली माँज ले। हमरे दुख भरे दिन अब कटि जइहैं, छोटका अफसर बनिहैं। हो छोटका अफसर बनिहैं, रुपया कमइहैं। वही रुपया से हम तो गहना गढ़इबे, गाड़ी बंगला हम लियाबे। हो रानी बनि के, महारानी बनि के हम बैठब अटरिया, छोटका अफसर बनिहैं। हमरे दुख भरे दिन अब कटि जइहैं, छोटका अफसर बनिहैं। अहि रे मोरी मैया, ये हमारा जिज्जी, तू काहे का माँजत हो दादा? अहे अम्मा, ला झड़ुइया हमें दे, हम बहारी। अरे नाही दुलहिन, तुहें काम करे कउनो जरूरत नाही। अरे छोटकी, तू हियाँ काम का करे करे चली आउ दादा? हमहू अम्मा निपटाइ लेब सारा काम। माँज सैत ले, ओकरे बाद नाश्ता बनाइ देता तारे लिए। तुहें हुआँ जाके ना बा, का बोलता है, इंटरव्यू करती, आज तहार इंटरव्यू बाटे, तो जा नहीं देर होइ जाई। जा तैयार हो, अम्मा आज का झट से नाश्ता बनाई थी। ठीक बाटे जिज्जी, इंटरव्यू ना, इंटरव्यू है हमार, आज हमार सिलेक्शन होइ जाई। हमें पक्का विश्वास बा तोहरे लोग के प्यार और आशीर्वाद से, हाँ, हम कामयाब होइ जाबे। अरे नाही रे छोटकी, हमरन के प्यार आशीर्वाद से का होई, मेहनत तो तहार रंग लाई ना। अब तू इतना मेहनत करके पढ़ी लिखी तब तो आज कलेक्टराइन बन जाबू। जाओ नहा धो तैयार हो, हम झट से नाश्ता बनाई थी। आ हाँ, सुनो, बूढ़ा हमरे लोग के पाबंदी लगा रही, ड्रेस ना पहिनो, बाकी तू साड़ी पहिन के ना जायो, मस्त ड्रेस पहिन के जायो ड्यूटी पर। हाँ, ठीक बा, जाओ। हाँ, त बहिनी, आप लोग कहूँ जायो ना, देखा हमार देवरनिया अब कैसे इंटरव्यू दे के आवती ही। चली झट से मस्त नाश्ता बनाई दी। ए अम्मा, हम त कबो बनाएन खियाएन नाई केहू का। हाँ त? त हमें ई नाई पता है कि छोटकी का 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 नीक लागत है। बतौती अम्मा, तन चीज का खत्ती हम बनाए दीत। अब चाह नाश्ता त बनाए दिहन, पकौड़ा ब्रेड वाला। अम्मा, हम का सोचित है ना कि चाह नाश्ता वाला जाई छोटकी का ओकरे कमरवे में दे आई, वहीं खाए पी लिए बेचारी। नाही जिज्जी नाही, आइ गएन हम। हाँ? अहि रे मोरी मैया, तू पैदल चली कहिया त का करे चली आयो? तहार गोड़ पिराए लागी। अबे तुहें जाए के बाटे इंटरव्यू दिए, कहन ना कि कुल ध्यान से पढ़ लिख लियो, कुल माइंडिया महिया याद रखे रहो। पूछा जाची में जौने बताए, अभी हर हर के कामे महिया कहूँ भुलाए तू ना जाओ। चलो चलो, तुहें खातिर हम चाय नाश्ता वही कमरा में लेके आई थी, है नहीं तो दौरी हियाँ चली आइन। अरे नाही हमारे जीजी, इतना प्यार तू हमसे करत ही ना, हमरे तो आँखी में आंसू आइ जात है। हाँ, जैसे हमार महतारी। अच्छा, ये देखो, ये हल्का फुल्का चाय नाश्ता बनायन बाटे। हम सोचन कि हल्का फुल्का खाबू त फ्रेश रहबू, फ्रेश। नहीं त कहूँ ज्यादा खाना खा लेबू त दिक्कत होइ जाई, त नहीं ठीक आई। हम बहुत कुल बारीकी से सोचित है तार इंटरव्यू खाती। ये हमारे जीजी, ठीक है, सोचती हो, रह दे, हम चाय नाश्ता ले लीत है, खाई लीत है, पी लीत है, हम चली जाइत है, कौनो दिक्कत नहीं है। तुहू का नहीं दिक्कत है, लेकिन हमका दिक्कत है, हमका। जान तू, आज हम सुबेरे से एक बूंद पनियो नहीं पिए बाटी। हाँ, भूखी है, भगवान से मन्नत मांगे है, नहा धोए पूजा पाठ करके बैठी है। हम कहे ना, आज हमरे देवरनिया का उ का हो जाई, सलेसन हो जाई, तब हम पानी पियब। हाँ, त ई नाते फट से जाओ तू अपने काम पर। ठीक बाटे हमार बड़की जिज्जी, जाई अपन परसिया लई ली आ चल दी। अउ हाँ सुनो, तुहे जब पैसा वैसा का जरूरत होई, भाड़ा किरावा, त हमसे झट से कहाओ। अरे हमार बड़की पतोहिया तू। अरे मटकी रे, हम कलिया 2000 रुपया देहे रहन छोटकी कहिया कि भाड़ा किरावा अपन खर्च कियो, खायो पियो। ठीक है जिज्जी, अम्मा हो, बाय बाय, बाय बाय जिज्जी, जाइत है हम। जा, जा, हमार आशीर्वाद बा, भगवान तोहार भला कराए। यतना नीक हमार सास, हमार जेठानिन कि हम का बताई। अरे अम्मा, अपने बूढ़ा के चेरी पहिनत हइया, चेरी। बूढ़ा इनका देखिए त इनका नकिया छेद देनी है, छेद। जितना इनके टकलवा में बरवा बा ना, कुल उखाड़ देनी है, एक ठो बीन देनी है। हाँ। बस, बोली भाई दूनो जनी, अब हमहू कुछ कही? ई ड्रेस हम अपने नाई पहिनन है, हमरे सासू अम्मा, हमरे जेठानी जी पहनाइनी। पता है तुम्हें लोग का? आज हमार ड्यूटी लाग गया है, ड्यूटी, हमार नौकरी में सिलेक्शन हो गया है, समझू? उन्हीं सब पहना के भेजिन ना इंटरव्यू में, हम कहिन ड्रेस पहिन के जाओ, साड़ी पहिन के नाई। हाँ? हाय रे मोरी मैया, ई का कहत हू दुलहिन? हाँ, हाँ, सही कहित है, सही। तुहें विश्वास न हुआ, तो लियो, हम अपने पर्स में एक डिब्बा मिठाई रखे हैं, तो सारा तू ले लियो। और तुहें पता है, आज हमें एडवांस में तनख्वाहियो मिल गया है, पूरे 50,000 रुपया। अरे मोरी मैया, ई तो भौजी तुहू आ तोहरे घर वाले बड़ा छुपा रुस्तम निकरेउ दादा। कहिया तू पढ़ियो, कहिया परीक्षा दियो, कहिया तोहार का भा, कहिया तोहार का भा, कहिया तोहार नौकरियो लग, कुछ पता ही नहीं चला। का भा अम्मा, हवा निकल गा? अरे नाही दुलहिन, हम तो खुश भयन है ये सोच के कि तोहार जिंदगी बन जाई अब। हाँ, तू रानी बन जाबू रानी, सारा पैसा इकट्ठा करबू, बड़ा पैसा तोहरे लगे हो जाई। नाही अम्मा, ई तो गलत सोचत हो। ई सारा पैसा हम अपने सासू अम्मा का, अपने जेठानी जी का देबै। काहे से कि उन्हीं लोग के प्यार और आशीर्वाद से आज हमें ई वहदा मिला है। नाई तो उन लोग का सपोर्ट न होत तो हम कुछ भी नाई रहन। अरे दादा, बड़ी बुद्धिमानी बाई, कौनो कांटा भिड़ाए बिना चली ना। हम जवन बात कहित है तवन ध्यान से सुन लियो। तू भले अफसर बन गयो है, त ऐसे रुपया ले जाए, ले जाए दिया करबू अपने सास का, अपने जेठानी का ना, वही सब जमा करिहैं, बटोरिहैं, तहार कमाई रुपया। आ तू कमाए कमाए हो जाबू कंगाल। नाही, नाही, हमार सासू, हमार जेठान, हमरे घर के परिवार बहुत अच्छा है। ऐसन कुछ भी नाही, रुपया उन्हें सबका देब, हमें जरूरत लागी तो हम फिर मांग लेब। अच्छा, कमाओ तू, उन्हें सबका दियो, और फिर भिखारी बनी के मांगा, वो सब न दिए तो का कइ लेबू? अरे तिनका अकिलिया के खिड़किया खोलो, अपने दिमाग के खिड़किया। हमार कहा माना, हमरे अम्मा कहा माना, त अपन कमाई के एक पैसा दियो ना। लेकिन त, आई लेकिन न वाकिन, जब तुहें बहुत मोह लागत हुआ सबके ना, तो एक काम करो कि बांट के अलग हो जाओ, अलग हो जाओ। का करे के रही? दू रोटी सेक लियो, खाई लियो, अपने मर्दे खिया दियो, ड्यूटी चले जाओ। हाँ, ड्यूटी से आयो, तनख्वाह पायो, अपन सब जमा कियो, सारा पैसा तहरे रही, जानियो? नहीं दुनिया ना ठग्गू है, ठग्गू, ठग ठग के खाई ली और फिर अंगूठा दिखाई दी, ठेंगवा लियो, ठेंगवा। अरे बाप रे बाप, ई तो हम सोचबे नाहीं किहन। ई बूढ़ा तो सही कहत है, हम एक पैसा केहू न देब, हम बांट के अलग हो जाब, अलग।